खोद के धरा खेतवा। अरे बड़की दीदी, खेतवा जैसे चपराहे बाबा क होए हो, इमहन में की एक्को गंजी छुइयो ना, नहीं तो मन बहुत बिगड़ायल है, बहुत बेकार बेकार गारी गरियावला। अरे ललकी, चाहे जेकर गंजिया हो रे, हमरे खावा जा, खोद के धरा है, खाही भरी खाए, आ ला ले चला जा घरा उसने खातिन। ए बड़की दीदी, जब तिलवा गंजी ओराई है, तब का करे लइके जाबू हो? आ ना लइ जाओ, चलो 1 किलो बजरिया में की खरीद लो जी, उसिन के खाए लो जाए, लेकिन इनके गंजी ना छुआ जाए। अरे ललकी, तो चाहे लइ चल, चाहे ना लइ चल, लेकिन हम तो लइके जाबे करबै। हमें बहुत नीक लागत है गंजी देख के, हमरे मुँह में पानी आइ गया। ये हमारा कहा था जाई खाई ले, लेकिन एका तो घरा लइके जाबे करब, उसिन के खाबे करब। जब दखिनहिया हुआ थे, तो नाई कहा थी हम नाई लइके जाब, लेकिन ते कहा थे कि हम नाई लइके जाबे। ए बड़की दीदी, हम यही नाते कहित हो कि अगर खाए के मन नहीं रहत है, लेकिन यही नाते कहितन कि अब्बा जब देखिहैं तो हमन के दोनों जने कक्को इज्जतिया रखिहैं नाई, और इतना बेकार बेकार गारी देना है, इनके गारी तो अभी सुने नाई हो। जाइत हन दखिनहिया बोला के लेके आवे, दखिनहिया देव झउआ उआ लेके आई, अब्बा भर के लेके जावा जात है। तौली तू दखिनही बोलावे जाबू, तौली तू लेके चली जाबू, और कहूँ अब्बा चपराहे बाबा आई है, तो जवन लठिया लेके चलत हम, वही लठिया लेके अब्बा मरिहैं तुम्हें। अब फोनवे लगा दे, अब्बा देव दखिनहिया आई जाई। अच्छा ठीक है बड़की दीदी, हम फोनवा लगाई था, देखी तो दखिनहा आवत हिन। हेलो दखिनहा, कहाँ हियो? यह चपराहे बाबा खेतवा में आओ तो, बड़की दीदी बोलावत हिन तुहैं। हाँ ठीक है दखिनहा, हम फोनवा रखी थन, तू जल्दी आओ और देर ना करो, अब बड़ी जरूरी काम है, बड़की दीदी बोलावत हिन तुहैं। अरे का कैसे रे ललकी, दखिनहिया आई कि ना आई? ना आओ तो चली हमरे अचरवा में धोतिया भर लेवा जा और लइके चल जावा जाए। अरे बड़की दीदी, कहा थिन हो आई थन, तनी तू सबर रखो, धीरज रखो। ए बड़की दीदी, का करे हमें बोलाही हो? ए केकरे खेत में तू आई हो, मार के गंजी के मारे बिछावा खेतवा। ए दखिनाही, हम तुहैं ही नाते बोलाए हन हो कि देखो चपराहे बाबा खेतवा में केतना कुल गंजी ह, लाओ गंजिया लई चला जा घरा, उसिन के खावा जाए। अरे बड़की दीदी, कुल हमरे बस की बात नाई है, कुल तू ही करे हो, तू ही कर पाइबू, लेकिन हम लइके नाई जाब के गंजी चराए वराए। इनके गारी तो अभी सुने नाई है, जौन मेर गारी दी है कि दांते तारे अंगुरी दबाइबू। करे मने तोरे दोनों मिली एकदम डराकुल ही, तोरे दोनों मिली डराते हो। लागत है कमवा हम ही करे पड़ी अकेले। अरे बड़की दीदी, चलो भाग चलो, कुल के फरफंदे में ना पड़ो, नहीं तो अब इतना बेकार गारी गिरे हैं कि दांते तारे अंगुरी दबाइबू। तोरे दोनों मिली जाओ खेतवा में की भाग जाओ, बिना हम गंजिया लिहे जाब नाई, चाहे यार के दुनिया बाहर हो जाए, लेकिन हम गंजिया ले लेबी तब्बे जाब, चाहे जौने बाबा को, चाहे चपराहे बाबा को, चाहे। बड़की दीदी, जवन कहते तवन बतिया मान लिहो, ना लइके चलो। आ चलो भाग चलो, कुल के फरफंदे में ना पड़ो गंजी वंजी के। और चलो खरीद के खाई लो, 1 किलो खाए के मन है तो। रुक जा, हम झउआ मंगाए थन, झउआ में भर के लइके गंजी चली थन। ठीक है बड़की दीदी, अगवा तू लइके जाबू तो पछवा हमरो लइके जाबे, अगवा तू मार खाबू तो पछवा हमरो मार खाई लेवे जाई। अरे दखिनहा, तुहू बड़की दीदी घर निकल गई का हो? तुहू बिना लिहे गंजिया ना जाबू। काहे ते ललकी डरात है रे? चल हमरे संग रहिए तो कथुक डर। चल ले ले घरा चला जाए, उसिन के खाबे तो करा जाई, और लइके जाबे तो कहूँ हमें देबे का, कि ले जाबे तो तोरे लड़के खइहे ते खाबे। इतना बढ़िया बुद्धि देता कि ले चल गंजी उसिन के खावा जाई, तो कहता है कहा थी नाई लइके जाब, नाई खावा हम। हले एक कठरा भर दिहन, कमन ले, जवन एक लिया को तो हरे मोड़ी धरा है और भरी थन। अरे बड़की दीदी, ला हो ले, लइका हम चली। हाँ, जब भर दिहन तब लइके जाबू कहनी हमार नानी। अरे बड़की दीदी, जब भरा भरावल पाई तो के लइके जाई नहीं हो? अरे तब बड़की दीदी, हमहू खती भर दियो, दखिनहा खती भर दियो, तो हमरो खती भर दियो ना, काहे तो दुई अखिया ही करे थियो। अरे भरी थरे ललकी, धीरज रख। अरे ललकी, तोरो खती भर दियो ने, हले तहू मुड़िया धर उठाए के। अरे बड़की दीदी, ले आओ हो। अरे अब हम भर दिए न, अब हम लाए तोहरे मुड़िया धर नाई, जब चिपाई मार का हले ले लियो और लेके चलो। हम अपने खती भर ले, तब हमरे चला जाए घरे। हले तोरे दोनों मिली डरात रही, हम दोनों मिली खती भर दिए, अपनो खती भर लेना। चलो तोरे दोनों मिली हमारे पछवा चली थन। अरे बड़की दीदी, अगवा तब तू चलो तो हमरे चली थन ना। चल दखिनहिया, ते अगवा चल, तब पछवा चली थन हो। हले हम ही चली था, तोहरे चले खती अगवा डरात हूँ तब। अरे तोरे हमरे खेतवा में की गंजिया काहे चोरा के लेके जात हू रे कुल मिली? अरे बड़की दीदी, पछवा ताको, देखो पछवा के खड़ा, चपराहे बाबा तो पर खेतवा देखा आई गए। अरे सही कहा तू, देखी ना पछवा यहाँ चपराहे बाबा खड़ा है। हम झूठे जब कहथन तो पछवा देख नहीं लेती हूँ। अरे ललकी दखिनहिया, तोरे ताके ना रे पछवा, तोरे चलो। अरे कवन हुआ रे, कवन नाई बोले थी तोरे, कवन खड़ी हो हमरे खेतवा में? कैसे चेहरवा देखा तो देखी कवन तोरे हुआ, कवन इनका इतना दहियन डरना है हमरे खेतवा में कुल गंजिया। ओई रे बाप, हम बैठाए हन गंजी अपने लड़कन के नाते, हमार कुल गंजिया खाए लेथिन चरा चराए। अब बोलती नहीं बड़की दीदी, काहे मुँह बंद करे हो? थकती नहीं रे, कवन हुआ हमरे खेतवा में कि हमार गंजिया चोरा के लेके जाती? हमरे बर ताक तो तने भर देखी तो चेहरवा। अरे बाबा, बहुत दिन से खाए के मन करत रहा, तो कहन जाई तोहरे खेतवा में की ले आई। अरे तो तोरन के खाए मन करता है तो तोरे हमसे मांगे के चाही ना, तोरे काहे चोरा के हमरे खेतवा में की लेके जाती हो? अरे बाबा, ये बड़की दीदी कहे रहीन हो, हमरे कहत रहीन चली, लेकिन बड़की दीदी कहत रहीन चलो बाबा में की गंजिया चोरा लेवा जाए। अरे बाबा, ई ललकी झूठ बोलत ही हो, नाई चोरावा गा है, मन करत रहा खाए तो कहा गा चलो तीनों मिली ले लेवा जाए कि एक झउआ। आज के बाद तोरे हमरे खेते के नजर के सामने आयो भर ना। अरे बाबा ठीक है हो, अब तोहरी खेते के सामने नाई आवा जाई। हाँ, जितना लिहू तितना लिहू, लेकिन अब लेके चली जाओ, ओकरे बाद अब तोरे हमरे खेते में आयो भर ना। ठीक है बाबा, अब नाई आवा जाई हो, ये बड़की दीदी कहत रहीन तब आवा गा, नहीं तो नाई आवा जात रहा। भैया बाबू लोग, वीडियो पसंद आवे तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दो, कमेंट करके जरूर बताओ वीडियो कैसा लगा। अब ऐसे मनई चाहे कि इनके खेते में की ले ले, लेकिन ना बोला कुछ कहे। हम तो जानत रहे बहुत गुस्सा हुई है, लेकिन ये बाबा बड़ा सीधा है।